ई बाप रे बाप। चिल्लुआ, ए चिल्लुआ, चिल्लुआ। का बाबू? ससुर तोहे कहे रहे, दुआर बटोर दिया, कुर्सी उर्सी लगा दिया, रोलिया के देखुआरी है। अब कथरी सथरी देखत है, कुछ बिछावे ना आवे था, पर खटिया उटिया भी देखत है। रोलिया कहाँ बा है? ते कुर्सी लगात है। हमके बताया नॉन साथे नड़िये मार दाई नहीं आपने। ससुर के बताए करे भाई, तू जौन झापड़ दे, ठीक हो जाए। चल, पहले कुर्सी ले जाओ। रोलिया कहाँ पता ना देखा, बाप रे बाप, का बताई हम, इनने दिमाग खराब कैले हन। अब हाँ आई जाही, पता ना का। अब आओ। तुम्हें समझा देना है, जल्दी बिछाओ भाई, आई जाही, का करब अब हम? लगावे सही है। अब आप लगाए ना पावत हन, तो लगावे। भाई आई जाही ते। बिछाओ, बिछाओ, जल्दी आओ, बिछाओ, चल। खड़े हो तू। तब वो का कहत है? अब हाँ आए जइहीं देखुआर, तुम्हें ऐसे देख लेहीं तब का फायदा रह जाए? जा घरा में भाई बाहरे आऊ, तब अंगूठी उसके दे दें, घड़ी दे दें, कुछ भी दे सकत हैं, मुँह दिखाए खाए। ऐसे अब हाँ ये का हो जाए? चल ठीक, जा। चल तू घरे भाग। अरे भाई, कब्बे कहे रहे ना आवे के, अबे तक आए ना, कथरी उथरी बिछाए दे है। राम राम, राम राम। भैया, आइए, आइए, राम राम, राम राम। आओ, बैठा, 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 कुर्सी। आओ बच्ची, बैठा, अरे बैठा। बैठ जाओ, उधर ही बैठ जा। अरे, का खड़ा है राजू? बैठे। अरे, हमार घर दुआर हो तो बैठा, बैठा, तुम बैठा थे। बैठा, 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 बैठा। ए, तो यहाँ राम रे, कहाँ है? बैठा, इधर बैठ, इधर लग बैठ। अबे, तो अपनी भाभी देखबे ने। और सब खैरियत बा? हाँ, हाँ, एकदम बढ़िया बा। कैसन आप सबके इतना लेट हो गया हो एमे? का बताई राजू, तोरे यहाँ जौन रास्ता में ना, सरवा, आवन सरवा, आज खास होई सरवा, गाड़ी यहाँ तक ना, गाड़ी यहाँ तक ना, दुआरे के दूसरे खड़ा चाहिए है राजू। हे बड़े बाबू, जहाँ हम गिर गए, घाव लग गया ने। जो मार था, बेइज्जती कितनी थी का? गिर गया का बच्ची? हाँ, हाँ, हाँ। अरे, मरे। नाही राजू, गिरा ना रहे, लड़खड़ाई गिरे सरवा। अच्छा, अच्छा। पहली बात रोडवा तोरो ना ठीक बने। का बताई भाई, प्रधान है उसे लीचर हन, का बताई जाए। तब वो जौन बात, तब वो सही है भाई। हाँ, बा ठीक है, ठाक है यार, का कही जाए। इनकर पियास लगा हो। पियास, पियास लगा बा? अरे नरवा वहीं रहा, नरवा में पानी पिया होता वहीं। नारे में? अरे भाई का बताई जाना, हमारे यहाँ कुछ सहत ना है। अच्छा। जाना भाई, एक दिन हमारा पिलवा मर गया रहा और शादी टूट गया था हमारे यहाँ। पानी पिए से शादी टूट गया थे? हाँ, यही नाते कि पानी ना पिया था। पिल्ला मर गया थे? और का करे, कुकुरिया एक दिन मर गई रही हमारे। ए बा, ए बा, कद नहीं बुलाओ, हम सब देख रहे हैं। बुलाओ। अरे रोलिया, कहाँ है? जल्दी आओ। का बताई बाबू, ऐसन जगह तू लिया के हमें फंसाई दे है ना। शादी का अर्थ लड़की का शादी करे लाए, देखो जब संस्कारी हवे ना करी, जब पानी गाँव वाले पूछते ना है ना, जा नदी के तीरे पानी पिया। अच्छा क्यों बताओ, क्यों अपने मेहमाने जाते नदी के तीरे अपने आप पानी पिए जाते हैं? ये देख, देख ले, ऐसे फंसावत हैं शादी कराए के। चुप सारे, जब तू ना समझत है, हाँ। ससुर बीए पास, सब ससुर का काल को नौकरी मिल जाए जब ना। हाँ, मैं बीए पास करे, हम तो आठे फेल है। हट, ऐसे जिन कहे, तहूँ कहे सारे हम बीए एमए कुल करे है। अच्छा, हाँ। कहते बीए एमए कुल करे है। हाँ, कुल। हे बाबू, सबसे बड़ा है, सबसे बढ़िया ये रहे ने, एमए में पास है। हाँ, हाँ, सबसे बड़ा, हाँ, ये कहवे हाँ, के। सबसे बड़ा यही है ने। ना सोचा था काल के वो लड़की अगर कुछ पाई जाए, हाँ। हमारी सब लाभ रहे कैसे? हाँ, चुप मार, ये लोग जो जो कहे है, वो कहे, चुप मार, एकदम शांत रहो। देख बिट्टी, ज्यादा टिपिर टिपिर बोले मत, और जोन पूछे, हाँ, सही सही बता, कुल बताओ, और टिपिर टिपिर बोलो मत ज्यादा। तो भाभी देख जब थे। हट, का देखा था रे? अब हाँ, आवा तहीं से मनोज देखी ना। देखे बा, ना देखे। हाँ, पहले से ऐसे कहवे, वहाँ कुल ने देख लें, कौनो शायद कहीं साल लागत बुलावा पगला या का था। अरे? मतलब देखा था, देखी कैसे डोला था। भैया, वो कंटा माल आवत है। चुप सारे, तू माल है, तोहार भौजी है, चुप, चुप। कहा थे भाई साहब, हाँ। जोन पूछे को पूछ ला, देखा। हाँ, आजकल तो ये रोज रोज जनबे करत है, लड़की लड़की अपने से मिल लेते हैं, पूछ लेते हैं, ठीक हो जाता है। अरे, ये क्या करते रे? अच्छा, अच्छा, तो हम मतलब लड़कियों को पूछे? हाँ, और का लड़कियों लड़की पूछे, अपन हिसाब किताब कर लें सारे, और हम सब जनबे करत है आजकल बूढ़ पुरनिया। आज बाबू, बहुत टाप लागत है, सब ये कराई देते हैं। क्यों रे? यही बिना का है सारे सदिया ही बिना। जवन पूछे कोई पूछ ले। सामने ही लड़की बा, फिर बाद में ही ना है ना कुछ भी करे कि बाऊ लड़की खोजब, बाऊ लड़की हो खोजब, लड़की यहाँ रही, लड़की वहाँ जात रही। ई कुल ही नाते पूरा जौन बा पूछे को कहीं पूछे कि ना हो। हाँ, हाँ। अरे, चुप रहा, हम पूछ लेते हैं। हाँ। अरे, हमार बिटिया एकदम टैलेंटेड हउवे। अच्छा, और मतलब कब तक पढ़े हो? एमए में पास है। अच्छा, तनी उठा। अरे। अरे, चुप रहा, खाली डोलावत है, देख कतो लंगड़ उंगड़ ना है। हट। बैठ, बैठे, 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 बैठे। अरे, का कहे थे कि ई खड़ा है, पूछ ले, जौन पूछे को बैठा है, पूछे को पूछ ले। तू ना जानता, देखा थे लंगड़ उंगड़ तो ना है, यहाँ सुना तक जब आवत है, तब तक ऐसे, हाँ, ऐसे दाँत निकाल के देखत रहे, यहाँ सुना तक। तब ना देख सकत रहे। पूछे के ना, हम पूछा था, तू चुप रहा ना, हमारे इनका था मिलन होए, तू चुप अरे, आप सब काहे एकदम बेथा झगड़ा करत है? आप जौन पूछे को पूछ लो सही। अरे, ई कौनो देखे वाली बात है, देखत है? देखत है? देख ले। सर, का बताई अब हम? कैसे मार देता, बतिया बतिया पर पट से मार दे। देखा था तनी गोड़वा और गोड़िया सब कहते लंबा लंबा रह जाए। जैसे लंबा लड़की रहता हो तो हम तो सही रहे ना, काम नाटू की होए। तो का चाहत है खोल के देखे भी ना? हाँ? ई लगा वहाँ चप्पलवा निकाल के बताओ, चप्पल मारा तू ना जने की। ए बाबू, लड़किया मतलब कुल हौ, उहौ हौ गई। का रे? उहौ। अरे मतलब उहौ मतलब वैसे से काम वाम करे में कुल दाम फर्राटा हौ, उहौ। ठीक बा? हाँ, भाई साहब। हाँ। अरे लड़कवा से हम कुछ पूछ सके थे कि ना? अरे काहे ना? काहे? अरे पढ़े लिखे हो कि ना? एकदम पढ़े, मैं इंटर पास, एक बार नाम निकाले। हे बाबू, हे बाबू, हम तो 8 फेल ना। चल। जिससे काम हम करत है कि ना? हाँ, हाँ, हमको काम करी थे, देख, हम हौ कमो कर लेते रहे। एक गोली सुमारी थे, दू तीन ठे लागत थे, पैसा कमा लेते, ये और हौ कमो रही है। जल्दी बताओ यार। अरे, बताओ। अरे, सारे चुप मत। अरे, रुको, हाँ, हम कमा बताते ना। गोली खेले थे अच्छा से। और मतलब, हम पैसा फेंक के कितना परंता, कितना परंता खेले थे। और ये बात, हम तसवा खेले थे, गोबर उठा लेते, बहुत अच्छा से गोबर उठाए थे। तो और ना, ये बात एक और करी थी, एक और। अरे बताए नहीं, जैसे वो लड़की उड़की जात है बगीचे से, ऐसे जात रहा है, छेड़खानी करी थे बहुत अच्छा से। हाँ, बहुत मस्त काम आती, बहुत मस्त, एक नंबर काम करी थे। देखा? को भाई गोबर उठावत है? अरे, वो हमरे गोबर के फैक्ट्री है, वही में काम करवावत है। अच्छा, अच्छा। हाँ, गोबर मतलब उठाव मतलब समझे थे, मतलब 10, 12, 13, 15 जने हैं ना, लड़की छेड़त है, ऐसे फैक्ट्री छेड़त है। एकर मालिक है, वह उठवावा सबसे, वह कहा तो गोबर उठाई थे। अच्छा, अच्छा, ये बात है। हाँ। कहा तो, हाँ, हाँ। कहत रहे, बड़ा भाई से कचा कच रखे है। हे बा, हे बा, एक काम और, एक काम और, उ ना बताए। का? जैसे वे लड़का कुल्ला करे रहे रास्ता पे, हाँ। वो ऐसे से हाथ कहीं जोन हमसे उठवावत रही, कमवा ना उठाते। ये कमवा अच्छा तरह नहीं हम करत रहे ने। हाँ, जोन ऐसे रास्ता में बच्ची आगे रहा, ऐसे से हटा सकते। अरे, वो बाथरूम ना होता है, वह बाथरूम में डाल के ऐसे, ऐसे दो चार की ना, वह कुल जोन निकलत ना, वह कहाँ साफ करवाई सबसे। ना, अच्छा। हाँ, मतलब, जनबे करत है इसमें। अरे, थोड़ा कम करते हैं, बता रही, हमने बुराई की कम हुआ यार। जानता है, एकदम प्रदूषण, ये सब से दूर रहा है। हाँ, हाँ, स्वच्छता वाला सही बात है। स्वच्छ अभियान चल रहा है, जानता है। अरे, का कर दिया, बड़ा कचा कच भैंस रखा है यार। अरे, हमार भैंस एकदम मस्त है, हुए, का बताई, हाँ, कुल बात कर। हाँ। ये बा, ये बा, ये दहेजवा पूछे का का देंगे, ये पूछे बस। अच्छा। हाँ, देखा, तो? हम बताए ना, कुछ हम सब लेबो हम ना, तो लड़की एकदम सही, एकदम अच्छी, सुंदर है वो। तब तो एकदम बढ़िया बात बा, कुछ नहीं कुछ लेब ना। हाँ, एक ने, दे है, कहते ना, कोई की कूलर के देख खिलवा देंगे। बताए ना, जैसे तो बिट्टी घर में लागे ने, कूलर रखे दे दे है। बाबू तू कहता वो कहा, कहा? अरे, ई कहत ना हमसे हाँ, हाँ। कि गर्मी मौसम हवे केला देखा था, गाड़ी से लगी मुँह तो पसीना हो जाता। कूलर कहत चाहे कि, मतलब, जब मेहरारू जब तक जाए, कूलर में रहे ना। और ना, कुछ मत दे, कुछ मत दे। एक KTM दे। KTM? हाँ, KTM। अरे, ई का कहा जानता है? ज्यादा कुछ उच दे है, वह जिन जाने। कुछ दे है, जिन। कुछ दे है, मतलब, कूलर दे दे, एक KTM दे दे है। और एकरे संगे ना, एक चीज में भैंसा दे दिए। भैंसिया? अरे भैंसिया देखा था, बड़ा कचा कच भैंस रखे है, राजू 10-12 रखे है, एक दे देबे तो मैं कौन दिक्कत बा? मेरा ज्यादा कुछ दे है बाजी, एक कूलर दे दे है, एक फ्रिज में पानी रखे, अगर पानी कैसे पिए हम? हाँ, मतलब जब पानी तो आदमी को प्यास लग जाए, कहाँ पिए? एक कूलर दे दे है, एक फ्रिज दे दे है, एक KTM गाड़ी, ए, अंगूठी ले दे, पहले। हाँ, एक अंगूठी दे दे है। और रुका रहा, एक छोट जैसे छोट टिक चैन उन बनवाए दे है। देखा यार, जैसे तार लड़के पहने बा। अरे सारे, बताए ना सकत है, छुए जरूरी बा। अरे चुप रह, दहेज शादी बियाह हो जाए, दहेज ना ससुर अंदर बाहर कहीं। ज्यादा कुछ ना मांगत है, जैसे कि पहनना बा। अरे राजू, उसको जब कुल मांगे लेता, कहा था ज्यादा ना मांगत है, अब का मांगबा तब? अरे ज्यादा का मांगत है? कूलर मांगे है, फ्रिज मांगे है, गाड़ी मांगे है, और एक अंगूठी दे दे, चैन दे दे, घड़ी दे दे। अरे, और मतलब, बात सुने। चुप रहे, और का दे दे, अरे, मतलब इतना कमाई था, आखिर कमाई में का करे तो कुल दिन में दे दे। बतिया सही कहा था। ना, आजकल जनबे करते, ये कुछ चला था। ज्यादा ना दे, कुछ ज्यादा चीज मत दे। घड़ी, ये चला था। हाँ। और कहाँ हम सब कुछ मांगा था तो। ए, टीवी देखे ना अपने घर में, हाँ, एक टीवी दे दे। अच्छा, हमारे घर ही उठा ले जाता तो से राजू नहीं। अरे राजू, घर तोहार का करे, घर दुआर हमरे इतना बा, कच्चा कच्चे हम तो 20 जने जाता हूँ रही। अपनी अच्छा, राजू, 10-20 जने जाओ, कहाँ जाता है, ये जाओ, दे दे। अपने घर है ना। अरे घर ले लेता तब ठीक रहता है। कहा त ना, दूध भैंस और दे दी है। कहा त एक से कम होए, एक के जौने लगत रहे, एक के गाभिन रहे। अरे बाप रे बाप, हमरे भैंस के राज कुछ देख ले यार, का एकदम। अरे 10-12 रखे, का बेच दे देबा, दूध दे देबा, कहूँ उठा जा, वो तो अपने बिटिया के देबा, दूध पिए भी नहीं। थोड़ा थोड़ा बतिया सही है कहा थे। हाँ। चला ठीक बा, समझ बूझ लेबा, हम बताई एकदम। ठीक है, ठीक है। हाँ। फोन करके ना बता दिए कुल एकदम ठीक ठाक बा, कैसन ना, कैसन ना, हम बता दिए, कंफर्म कर दिए। अरे, का करे छुअत है सारे? अरे देखो, खोले, चला, ठीक है, चला। शादी बियाह हो जाए, जाए के लाई छूतन जितना छुए क्यों? क्यों रे? हाँ। चला, चल, ठीक बा, चला, चला, आराम चल, दई। राम, राम, राम। हाँ, चला, थे, और जौन होए, जौन गलती वलती होए, माफ कर दे, लेकिन बतिया ध्यान दे। ठीक बा, एकदम बात ध्यान दे, हाँ। भैया, ठीक, ठीक बा, हाँ, ठीक बा। ठीक बा, हाँ, चली था। हाँ, ठीक है, ठीक है। चला, हेलो, ए, अरे, चला। निकाल के